तोहारे खर्चा, आ गई राखी वाला। चुप रह लतमरुआ, नहीं ते तेज लग रहा था, खड़े चीर देई। का बताई, अब राखी नियर आत है, पता नहीं हमार दीदी राखी लेके आए कि नहीं आए। बतावा, हमार दीदी बुढ़ाई चली बाटे, अब ओकर बेटवा पतोह तो पहुँचाई न सकी। अब उ आवे त अपने से आवे, बुढ़ाई गई बाटे। अब एक जन है हमरे पतोहुरा, ओ तो पहिले टांग उठाए हैं कि जाबे नइहरे, अपने न भैया के राखी बांधब। बताओ, हमार दीदी आए तो ओके के बनाए खवाए? कहो ए बाबू, कैसन मुँह पेरुआ कस के बोलत है? करे हरामजादी, हमसे जबान लड़ावत है? नहीं, मतलब तो ऐसे लटकाई के बैठा है तो हम सोचे कि कुछ टेंशन बा तोके। टेंशन बा नहीं? का बता, राखी आ तो पगली नहीं जनते? का बाबू? अरे काल राखी बा। तो उहे फुआ के इंतजार में है? अब न का, सोचत है हमार दीदी कहिया आई ही लेके राखी। उतई होई, भले बुढ़ाई गई है, रखिया न छोड़ी, जाना बाबू, लई है तारे चबक के बांध दे। तो बांधे खाइए, तो ने है का, ताई ते पहिले टांग उठावत कि हम जाओ जब तोर फुआ आई जही, तो ते बनौबे खउबे ना, नैहरे जाबे। नहीं तो बाबू, बनाओ खवाओ, फिर एक दो दिन के बात रहे बाबू, तू लिट्टी लगाई ले, फुआ लगाई के खाई ले, जाए दा हमहू के। जैसे तू देखा, तहार बहिन आवत है, तो तू खूब खुशी खुशी आले, ऐसे हम जाबे, ठीक बा? करे हाँ, का करे? करे हरामजादी, ये पहिले बताओ, हमार दीदी इतना बात है, लिट्टी खाई आवत बिया, लिट्टी अपने घर जाई खाए। कहो बाबू, वो कहत है का फुआ आवत है, राखी लेके खर्रूस फुआ है। करे, हमरे बहिनी के तई खर्रूस फुआ कहत है, हाँ? अब जनतू नहीं, खड़ी रहबू तो के खड़ाई लील ले, समझे? का कहत है बाबू, लील अरे ले? बुढ़ाई गई बा। बुढ़ाई के ही लीले आवत है न? अरे लीले नहीं, आज के मतलब बढ़िया से रहू, नहीं तो हमार बहिन ऐसन बिया ना कि जान ले इतना गारी दे ना कि सुधर जाबू एक दगिया में। कहो बाबू, उनकर पतोह कैसे रहती हुई ही? अरे हमार बूढ़ा मन, हमार बहिनिया ना लम्बे पहुंची रहे, तब हमार बूढ़ा लगे आती पहुंच जाए। बाबू, तो ये हमसे सब ना बने। हम बाबू एक दो दिन का वैसे चली जाबे। बाबू, तू भी आरती उतारा दीदी के बने। नहीं ना, कतौ ना जाऊ, समझू? जा बढ़िया बढ़िया घरे खाना बनाओ। आजु आए, आजु आए। और काल्हि तो रखिया बा, एक दिन पहले से आए। जी तो धकधकात बाटे, कई दिन हुआ रही। बताओ, इन्हें पछे पहले चिंता खाए लगा। हमार बहिन हमार नहीं चिंता खाता, इन्हें पहले चिंता खाता कि आई है तो मार खाई है। भैया, भैया रे, एक तो हमार भैया एकदम लतमारी बाटे, बुढ़ाई गवा है, सहूर नहीं बाटे, लागत पतोहिया ही गवा बाटे, भीतरे घुसुरा है। भैया, चली देखी भीतरे तो। अरे लतमार, तो यहाँ बैठा है। अरे, आई गई बहन। आई गई बहन। हम उहन ढूंढत ही भैया, भैया। पाई जात तो पतोह तो घुसुरा रहत है। अरे, नहीं जाते दीदी, बैठ, बैठ, बैठ। अंगनवा में, अंगनवा में ही हवा लेत है रच के। अब जानत है सावन के माहौल बाटे, तो यहीं दरे हम हवा लेत है रच के। अब पतोहिया कहाँ है, नहीं दिखाती है? अरे, पतोहिया भीतरवा हो, बेटा, डो हो रही है तक हो। और बजभाऊ? और कन्नी पूरत है? अरे, खरगोश बुआ आ गई राखी बांधैना। चुप रह लतमरुआ। No, no, no. बड़ा आई हैं। खड़ूस फुआ कहत हैं। जौन है ना पटकत तो हगिन देबा। अरे फुआ काहे इतना गरम होत है? अरे, अरे, लतमर फुआ है। तोर फुआ है, बड़ बहिन है, समझे? इज्जत से बात करना है, ससुर। हमारी उठा पटके ना, सफाई हो जाबे। फुआ गोड़े गिरत है। बड़ा भारी खोज पलट मेहरारू रात। अरे, अरे दीदी, ई का देंगे आशीर्वाद? अरे, अरे, एक जौन ब्याते ओ चली जात फिर गई ही। अरे नहीं, इतना कहाँ रुपया बा फू? देख दीदी, इतना रुपया कहाँ बा कि 15 दइया बियाह ओकर करब। जौन खन के गाड़े है, जानत है बाबा, तोर बाबू ना वही कोठरिया में गाड़े बाटे भैया। नहीं, हाँ, हम 1 रुपया नहीं देतन बाबू। देख दीदी, एके न बताए, मैं जाई पूरा गाँव शोर कर दी। होई, होई, गरम बताओ। अब मजे में रहे? मजे में रहे, एक तो बाबू बहुत काम करवावत थी। नहीं, सुन, अरे, अरे, देख ले, फुआ बहुत चुप रहे। ए, ए, बने के दइए, खा ये सारा। इतना बड़ा घोड़ा से एक बार चोकराई लगा। ए भगवान। अपन बुढ़ाई में। तो होते रोबे। फुआ राखी बांधे आई है। हाँ बाबा, राखी बांधे आई, का करी? ले भैया, हमार कैसे से बहुत लालची है। ललचिया या बहू है, गुड़े ले आई तो पानी पिए के, पूरा खाई लेता है। हाय गे बाबा, बुढ़ाई के बाद का करे? दीदी, हेवा डब्बवा में कौन मिठाई है? अरे, अरे, ले ली का? नहीं, ससुर नहीं तो तू नहीं हाथ लगाए, समझा? ये हमार दीदी हम लियाई बा। बढ़िया बढ़िया केक वाली मिठाई, समझा? का होगा, काहे का है? अरे बाबा, राखी बांधे आए बड़े भैया के। चूल्हा का राखी तई बांधे आई है। अरे सारे, ते पहले सोच और समझ के बोला कर। अब आई उठा के सफाई करे तो। अरे चूल्हा में रखिया रहत नहीं। चुप रहो। वो नहीं, हथवा में बांधा थी। बिट्टेहरे आथे तो के वही बांधा थी राखी। अच्छा, रक्षाबंधन। हाँ, उहे अच्छा। धागा वाला जौन अरे तो तावला, का था राखी रख, हम नहीं समझ पाऊँ ना। अरे हम पचे बुढ़ाई गए बाबा, उहे हमें से जवान राखी राखी कहत रहे ने। नहीं, ये करे ससुर के जमाने में बड़ा रक्षाबंधन चलई लगा। बाबू हमेशा बिगड़त रहती। बिगड़ी रे इनके ससुर के लइका के हाय से, हाय से करी। भैया, भैया, इतना ना बिगड़ा करे बाबा के। बहुत नगद है। ये हमेशा बिगड़त रहती। भैया, न, न रो, न रो। अरे, ए, भैया, रहाई हमारे बहुत तेज से क्रोध है, हरकत मत तोहरे ऊपर। अरे, दीदी, उ, हमारे दीदी पानी वानी पीछे है। पूछे जा, पानी वानी? जा, जा, मेहरारू भेज दे बे। हाँ, तो जो भेज अब दे। ठीक है, चल लगे। हाँ, तो जा फिर हल्दी जा, हल्दी जा। वो सेवा में लगा रहा था खर्रोस पुआ के, राखी बांधे आई बिया। खर्रोस, खर्रोस ना करना हुआ, उठाए के पटका थाल। और बताओ ना, खाने तू गतार मजे मजे में है? हाँ, ये सब मजे में है, वही एक खिन्नी पूरा दिया, देखा कब तो ही क्या, जो खाम नहीं बाप है। अरे होइगा परेशानी है, परेशानी का तो से, मतलब हेरे नहीं पड़ता, वो अपने से आई जा। ए, तो पतोहिया तो हाथ नहीं आवता भैया। अरे बुआ। भैया, सही रह, मजे में रह। कितना संस्कारी है। अब बुआ मजे में हो। हम मजे में है। ये संस्कारी बात है, खाली लिपस्टिक ससुर के सामने खोले बा, तबला। अरे तो कोई के दीदी, आजकल के पतोहिया ऐसे हो गए। बस कभी घंटा के सुधर जा। बिगड़ जा, तू तो यह सोचा था कि ये आवे लगाई लगाई लिपस्टिक हमा देखावे। अरे दीदी, ई का कहत है? हाँ? ई हम बिल्कुल ना सोचत। अब जाना तो तोर ननद जब से मर गए है, तब का करी? हाँ, पतोह के देख के उ कहत है। अरे दीदी, ऐसा झिनका, हाँ? उसके भी डांटी दे। कहो बाबू। हमसे ऊपर से भौजाई हमार देखत हो, का सोचत होए? कहो बाबू, खरूस फुआ तो नहीं है? तो खरूस कहबे, आ देखो ना, वो लाठी ना भरे तक है में। अरे बुआ, गलती होई गई, अब बुआ आई हो तो रहबो ना। अबे आई तो काल महीना रहबे ना करब। माँ भौजाई रहत रही, उते पानी पिया, पिया दे रहे। ए, आई लगाई लिपस्टिक खड़े हो गई है। बुआ नहीं के दिया, हम पियाई हो। नहीं। दे बे अपन वाली। ए, पहली बात तो हमारे जौन एक ओ दिना लिया रहे 5000 तो के साड़ी लहंगा वाली, उ लिया के हमरे बहिनी के दइ दे। हाँ, राखी बंधवाई देखे हमारे नहीं सकारी दे है। का फुआ तोहर बहिन? का हाँ, फुआ? अरे ननदिया ही ए बात बाबू, फुआ बहुत लालची ही हैं। अरे लालची झिन का पतोहिया नहीं बा, बाप दिदिया बिगड़ गए। जान ले, एकरे जमाने में ना, एकर ननद जौन रहत रही ना, मोट मोट लच्छा पीटी देत रही एके, तब जाके मानत रही। एकर नियन का कर भाई, 50 रुपया थी मारे नहीं चली आवे। अरे नाहीं फुआ, तहके एक ठे पोकहटवा बरधा देब। अरे, अरे पतोहिया, ई सब ऐसे मजाक न कर, नहीं बा, उ गुस्साई जाती। होई गए। अरे, होई गए दीदी। ऐसे करी तब चली जा अपने घरे भी। अरे नहीं दीदी, उ होई गए, ऐसे मजाक करते रहे। जा चाय वाय बनाई का, हम चलत ही अंदर कमरा में। ठीक बा, चलो भैया, हो ना, जौन पंखा बा, इतना गर्म मत बा। दीदी, काहे न खियावा ना? हाँ, हाँ, कब चला। तक ये बांध देबै। होई गए, होई गए, ठीक बा, चल फिर। आई, हम बता, हे दे, सबेर होई गवा। हमार बहिनिया अब रहे उठी बा का? बतावा, हम नहाई धोई के एकदम बढ़िया रेडी होई के जुहत है कि हमार बहिनिया उठाई नहाई धोई के आवे झट्ट से हमरे राखी बांधे। अब बतावा, हमार बहिनिया आवते नहीं भाग दी, कब के मुँहे में हमरे पानी आवता कि कम से कम लड्डू दे के खाइए। आवते नहीं बे, जल्दी। भैया? आई गया। हाँ, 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 हाँ। बाहर होते, तू कब के हम सोचत है कि बन नहाए नहीं है। अरे, तू नहीं लखू, हम तो पहले गवन है नहाए लेहन है। अच्छा, सोचा रुका। सबे है, आज नहाए ली, आज राखी के त्योहार है। का बताई, मिठाई नहीं लखा दिया। लड्डुओ नहीं लखा था, डब्बुआ में तो मस्त मस्त अच्छा पावा। भैया नहाए वहाए नहीं है का, बरत नहीं बे अतई। अरे ए बहिनी, ऐसन जिनका अब ही घमघावत है। हाँ, तबे बरी बाटे। हाँ। अरे, का कहू बहिनी, हमार नुकुरवा लगबे हऊ, मन अपने भैया के नुकुरा छेड़ करबे हऊ। नाही भैया, छेड़ नाही करत है, समझा? अच्छा, अच्छा। अरे, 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 ओहर इसकर रहा। अरे, का बताई, अगरबत्तिया से ज्यादा तो लड्डू ही महकत बा। एहर करे भैया, तू और दम डरपोकै निकरत है। अरे। तू बुढ़ाई गवा है भैया। अरे तो हो जा, मने सहूर नाही बाटे, लड्डू हाथ देत है बंधावे के। अरे तो हो जा, बिसर जाई जा। अब जवान रह जाई दिना तक देख बेटी याद आवत रहा। अब जानला एकदम बिसर चुका है कि कौने में बांधत रहू, कौने में नहीं बांधत रहू। उसके तो ये रखिया हमारे जमत है। बता, ऐसे हमारे जमाने में इतनी बड़ी बड़ी राखी मिलत अरे भैया, अरे नहीं, पकड़त का है? अटक गई ना भैया, लो पानी लिया। नहीं। जान ला बहिनी, अब है तो एकदम जियरा हरियर हो गया। अब भैया, मिठाइया, भैया बुढ़ाई गो तो सो नहीं बाटे, जितना मिठाई लिया, कुल तो हन के तल आई थी। अच्छा। हाँ, डब्बा तू ले रहा। आ बहिनी। ला पानी पी ले। बस कर। जान ले, ई बर्फी बहुत मीठ रही। अब बस करा। ना वाली है का? हाँ भैया, छेने वाली कम ना हो गया है। ई वाली हमके जाना एकदम बढ़िया रही। हाँ भैया। बर्फी करी नहीं का? अरे ए बाबू, कहा थे बाबू, हे ई का बारे है पुआ? तो जी भैया जरा वही बात। ई का तोहारे के दिन रात पतोहिया मूड ना खराब करे, नहीं लखा था, आज राखी आई बांधे सी मार बहिन, हमके राखी देखा नहीं है, पूरा जाने एकदम कलाई भर चुकी बा। देख। अरे यार, बाबू, लागत हम बर्फी ले आई है तू। जिभिया हमारो लोढ़ावा। बाबू, डाले जे रख दई। नहीं ना, तो ओके तो कतई ना रे। पर वैसे हमार बहिन रही छेना वाली मिठाई। नहीं कुल खा लिया रे भीतर भीतर। कहाँ रख दई ही महसूस खा ली, दा हम रख दई बस। हाँ, तोरे में तो सहूर बात है। जे भूली नहीं ते। ई नहीं देखत है? एम्मा चाचा के जेबा लगवा ही एक हाथ के। एनहन में हम नहीं धर सके। हाँ? अच्छा ए बाबू, फुआ आई हैं, अब बंधाई दहा, खूब दई दहा, पाई दहा, अब हम जाती अपने भैया के, हमारा भैया जो हत वही राखी बांधे के। खुद तोर भैया टटान है ना आवे के। अरे हो जे नहीं, जाए दे, जाए दे। जाके जाए, बाबू, अब फुआ के देखा बढ़िया से। हाँ, हाँ, देख ले। ये लेकिन बहिनिया एक बात बा, ई कहत है कि चली गई तब, मगर खनवा के बनाए? अब तोहन बना देखा भैया, हमें तज ना काई हित बना। अरे नहीं बहिनी, तहिन बनाई दिए हमके। अब का हमें करी? दहा ना है भैया, अब देखा जाए लगा तो सोने से सकड़ी दई दे है। अरे चिंता मत कर, उ चली गई ना, और तू के देख लहे। मोटकाई वाली उ जो सोने का रही सकरिया ना, तोर भौजी वाली जोन दे रही हाँ, हाँ भैया, उठाई। उठाई दी। अच्छा, चलत है ना? हाँ, हाँ, जा, जा, तब से हम थोड़ा सा आराम कर ली, एक लोग वाली।